खड़ी होई के हमार मुँह का देखत हिउ? तुहे नाहीं मालूम बा, तोहार जेठान पेट से हैं। जा खूब बढ़िया के नीक के कौनो चटपटा खाना बनाई के लइके आओ। हाँ अम्मा, अब्बे लइके आइत हन। ए हमार गोरहरकी सुंदरकी पतुआ, तुहे ऐसे समय में आपन खूब नीक के ध्यान रखे का चाही। तुहे एकरे विषय में कुछ मालूम नहीं बाय का? हाँ, हाँ सासू अम्मा, हमें कुल पता है। हम आपन अपने लड़का के खूब अच्छे से ध्यान रखीत हन, अपना बिल्कुल चिंता ना करो। देखो हमार गोरहरकी सुंदरकी पतुआ, अब तुहसे का छुपावे का है कुछु? तू तो कुल जनते हयू कि तोहार अकल्ली पतुआ के बियाह एक्के साथे हमरे सब करा गए रहा, एक्के मंडप मा। लेकिन 2 साल होइ गए तोहरे दुनो जनी के बियाहे का। तू तो हमें खुश कइ दिहू दादा खुशखबरी सुनाई के। और एक ठो कल्ली पतुआ है हमार, अब उनके बारे में हम काव कही, ना शकल है ना सूरत है, ऊपर से अभी तक महतारी नहीं बनी पाइन, हमें कोनो खुशखबरियो नहीं सुनाइन। करम फूट रहा हमरे बेटवा के, जौन ऐसन करिया बिटिया से अपने बेटवा के हम बियाह करवाए दिहन दादा। सोचन चलो संस्कारी हइन, काली हइन तो का भय, लेकिन जो हमरे खानदान का वारिस नहीं दे पइहैं, तो बताओ का करब हम ऐसन पतुआ के? लेकिन चलो कोनो बात नहीं ना, तू तो समझदार है, गोरहर है, सुंदर है, केहू तो हमरे मन के है दादा, हम यही में खुश हन। आपन ध्यान राखियो बस। ले लियो जेठान जी, तोहर गर्मा गर्म सूप तैयार होइ गए है। सासू अम्मा, हमें तुहसे कुछ कहे का रहा। कहो हमार गोरहरकी पतोहिया, का कहे का है तुहे? हमरे महतारी के फोन आए रहा सासू अम्मा, और वे हमसे कहत रहिन ना कि ऐसे समय में अपने सामने या तो अपने मर्दे का या तो सुंदर सुंदर खूब गोल मोटल लड़कन के फोटो देखे का चाही। काली कलोटी सूरत वाले मनइन का अपने अगली बगली नाही देखे का चाही, नाही तो तोहार लड़का बच्चा करिया हुइहैं, लड़का पर गलत असर पड़े ओकर। तो अपना सासू अम्मा ना हमरे कमरा में हर जगह सुंदर सुंदर गोरहर गोरहर लड़कन के फोटो लगवाए दिहू। हम पूरा दिना सुंदर सुंदर लड़कन के फोटो देखब, तब्बे तो वे सबके जैसे सुंदर गोल मोटल गोरहर लड़का पैदा हुइहैं हमरे। हाँ, हाँ, हमार सुंदरकी पतुआ, तोहर महतारी बिल्कुल सही कहत हइन। हम कलिहे तोहरे कमरा में चारों तरफ खूब सुंदर सुंदर गोरहर गोरहर लड़कन बच्चन के फोटो लगवाए दियब। तू चिंता ना करो, अब कुल ठीक है ना? ऊ सब तो ठीक है सासू अम्मा, लेकिन अपना कल्ली का जो हमसे दूर रहे का कहबू ना, तो ज्यादा नीक रहे। नहीं तो कहूँ कल्ली के काला कलर हमरे होए वाला लड़का पर चढ़ जाए ना, तो हम का करब जो हमरे करिया लड़का होइ गए दादा? अपना तो समझत है ना सासू अम्मा, हम का कहित हन? हाँ, हाँ बच्चा, हम कुल समझित हन। हमार बात गांठ बांध लियो कल्ली, कलिया से ना तू हमरे सुंदरकी गोरहरकी पतुआ के अगली बगली ना भटकियो, जानियो? ठीक है अम्मा। अब तो तू खुश है बच्चा? हाँ, हाँ सासू अम्मा, हम बहुत खुश हन। कल्ली बच्चा। का हुए अम्मा? कल्ली बिटिया, हमें माफ कइ दियो, हम तुमसे यही में नाही बोला चाहत रहन, लेकिन तू तो जनते है ना, हमरे घर में ई पहिला लड़का आवे वाला है, यही नाते हम ऐसे कोनो चीज नाही करा चाहित हन, जैसे हमरे बड़की पतुआ के ऊपर कोनो गलत असर पड़े। हमार कोनो बात अपने दिल से ना लगायू बच्चा। कोनो बात नाही ना अम्मा, हम करिया हन तो एमा केकर गलती है? हमरेन तो गलती है ना। हमें ई कुल सुने के आदत होइ गए बाय अम्मा, अब हमें ई कुल बात से कोनो बुरा नाही लागत। ठीक है हमार बच्चा, अब हम जाइत हन, तू खुश रहो। ए भगवान, ई हमरे चक्कर जैसे काहे आवत बा दादा, ई का होत बा हमें? अरे कल्ली, तुहे का होइ गए दादा? तू अचानक से ऐसे कैसे नीचे गिर गयू? कल्ली, ए कल्ली, उठो दादा, ई तुहे का होइ गए? अम्मा, ए अम्मा, तनी हियाँ आओ, देखो तो कल्ली का का होइ गए बा। ई का होइ गए बेटवा कल्ली का? ये अचानक ऐसे नीचे कैसे गिर गई दादा? बेटवा, जल्दी से गाड़ी निकालो और हमरे पतोहिया का हॉस्पिटल लेके जाओ। हाँ अम्मा, लेके जाइत हन। आई गए बेटवा तोहरे दुनो जने, का बताइस डॉक्टरवा? अरे मम्मी, बहुत बड़ी खुशखबरी है, कल्ली महतारी बने वाली हइन। का होइ गए देवर जी हमरे देवरान का? भौजी, बहुत बड़ी खुशखबरी है, कल्लियो महतारी बने वाली हइन। अरे अम्मा, कौन सी बड़ी बात होइ गए दादा, महतारिन तो बने वाली हइन। अरे कल्ली महतारी बने वाली है तो कोनो काम नहीं करबू, यहीं खड़ी रहबू? जाओ जल्दी से खूब बढ़िया के खाना बनाए के लाओ, अपने जेठान का खवाओ। भिनखवे से कुछ खाए नहीं बाटिन। ठीक है अम्मा। अरे अम्मा, अपना देखत नाही हयू, कल्ली के पेटवा केतना बड़ा होइ गए है दादा। उनके अबहीं सातवाँ महीना चलत बाय और हमार नौवाँ, तब्बो उनके पेट हमरे पेटवा से ज्यादा निकला है। देख लिहू अम्मा, हमें तो ऐसन लागत है पता नहीं का भरा है उनके पेटे में। हइयो हइन पेट से कि नाही, खाली उल्लू बनावत हइन हमरे सबका। हाँ पतोहिया, ई बात तो तू बिल्कुल सही कहत हऊ। हमहू ई चीजिया पर ध्यान दियत रहन। अच्छा भय तू हमरे मन के बात कहि दिहू। कलिया भेजत हन हम अपने बेटवा का डॉक्टर के पास, कल्ली के चेकअप करवाए खातिर। देखत हन का है। अरे बेटवा, अच्छा भय जौन तू देखाए गयो दादा, तूसे हमें एक ठो बहुत जरूरी कौन काम रहा अम्मा, बताओ तो। अरे बेटवा, तू ना कल्ली का काल डॉक्टर के पास ले जाओ चेक करवावे। हमें ना उनके पेट देख कर कुछ ठीक नाहीं लागत बा। ठीक है मम्मी, हम कलिहे लइके जात हन, तू चिंता ना करो बिल्कुल। का कहिस बेटवा डॉक्टरवा? अरे अम्मा, कल्ली के पेटवा मा ना जुड़वा लड़के हैं, यही नाते कल्ली के पेट थोड़े बड़ा बाय नॉर्मल साइज से। डॉक्टर कहे है कल्ली के बहुत ध्यान रखे का पड़े। अरे बेटवा, सब इनके ध्याने रखिहैं तो घरा के कमवा के करे दादा? जा तू कल्ली अंदर रसोई घर में कुल काम पड़ा बाटे, जाए के ठीक कइ दियो सब तो। ठीक है अम्मा। अम्मा, हमहू जाइथन काम करे। अरे दादा, ई का हम सुनित बाटन? कल्ली के जुड़वा लड़के हैं, कुछ तो कल्ली के करे का पड़े हमें, नाहीं तो कहूँ इनके मान जान हमसे ज्यादा ना होइ जाई घर मा। काव करी, काव करी दादा? एक काम करीथन, किचन मा जाए के ना तेल गिरा दीथन और कहीथन कल्ली से कि हमरे लिए पानी लेके आओ, और जइहें वहीं गिर जइहें। चलो, हमार काम तो होइ गे, अब हम हियाँ से निकल जाइथन। हे भगवान, ई हमरे दूनो पतोहिया का का होइ गे दादा? ये सब कैसे गिर गइन? बेटवा, ए बेटवा, केहू है? होए तो हियाँ जल्दी से आओ तो। अपने गलती के नाते हम आपन लड़िका बच्चा खोए दिहन, बेकार करे चली रहन कल्ली के, लेकिन भगवान हमरे साथे वही चीजिया कइ दिहिन। उनके तो दूनो लड़िके ठीक ठाक हैं, लेकिन हम तो आपन कोखवे गवाए बैठन, और अब तो हम कब्बो दोबारा महतारी नाहीं बनी पाइब दादा। ठीके कहत है मनई, जे दूसरे के आगे गड्ढा खोदत है ना, वो अपने पहिले उ गड्ढा मा गिरत है। हमरे साथे ई कहावत एकदम सही होइ गए है। भगवान हमें माफ कइ दियो। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।